बताओ बहिनी, का सोचे रहे, का हमरे संगा होत बा। सोचे रहे इतना दिन तक तो हम अकेले में काम करत रहे हैं, अब हमार देवरनिया आ गवा, अब तनी हम आराम पाई जाई। ई तो जौन देवरानी पाए है कि ऐसन मीठ मीठ बोलिया बोलत है, कुल कमवा हमही करे के पड़ जात है। बहुत चालाक बा हमार देवरनिया, कैसे मीठ मीठ बोल के कमवा करवावा जात है, अच्छी तरीका से जानत है। जाई जल्दी से कंडिया ले ले, ओकरे बाद जाए के खनवा बनाई। अरे ये हमार जीजी, काहे तू अकेलवे कंडिया लेवे चली आयु? काहे ना हम्मे बोलायु? हाँ? ये इतना कमवा खातिर तोका बलाई छोटकी, हम सोचे घरा कमवा तय करते है, बहरवा कमवा हम कइ लेई। नाही जीजी, तू अकेले काहे कमवा करबू? हम का करे है? जौन कमवा करीब दोनों जनी मिल बांट के करीब। जौन कमवा तू करबू जीजी, उहे कमवा हमहू करीब। दोनों जने मिल बांट के करे से जल्दी से कमवा होइ जाई। मान लेव यह कंडिया तू लेवे आए हो, एक बार तू घर में लइया के धयाओ कंडिया, एक बार हम जाए घर में धयाई, जल्दी होइ जाई कि नहीं होइ जाई? और कमो बराबर के होई, केहू केहू कहे लायक ना रहे कि तू ज्यादा केहू हम कम किए। कहियो हम तो ऐसे कहबे नाहीं करब छोटकी, काहे कि हमार ऐसन कहे के आदतिये ना है। अब के जाने आगे चल के अगर तू कहा तो तोहार बात अलग है। यही से कहत है नहीं जी, देवरानी जेठानी जौन कमवा किहा जाई, आधा आधा मिल के किहा जाई, ताकि केहू केहू के कहे लायक ना रहे। अब मान के चलो जीजी, घरे के कमवा तुहे बतावत है, जैसे हम दाल बनाए लिए, तू भात बनाए लियो, तू रोटी बनाए लियो, हम सब्जी बनाए लिए, तू बर्तन माज दियो, हम धोई दिए, इहे कुल कमवा मिलजुल के किहा जाए तो केहू भारी नहीं लगी। बतिया हम सही कहत है कि गलत कहत है, अब तू ही बताओ जीजी। अरे नाही नाही छोटकी, बतिया त एकदम सही कहत है, कहियो गलत त कह सकत है? इतना जान रखियो जीजी, जौन काम प्यार से मिल बांट के कइ लिहा जात है, वो काम झगड़ा लड़ाई से नाय होत है। हम झगड़ा करे सिखही नाहीं छोटकी, जब तू नाय आए रहो बियाहवा कइ के, तब तो कुल कमवा हम अकेलवे करत रहे, तब कैसे झगड़ा करे जात रहे है? अकेल मनई कैसे झगड़वा करे जाई जीजी? का उ देवलिया से झगड़ा करी? जब दुकेल होइ जात है, देवरानी जेठानी आइ जाथिन, तब झगड़ा होत है। जानत हो जीजी, हमरे नैहरवा में हमरे तीन भौजाई हैं, आज तक कहियो ए लोग में झगड़ा लड़ाई भइबे नाहीं किहा। जानत हो काहे? काहे कि हमार माई तीनों भौजइयन के कमवा अलग अलग बांट दिए हैं। जेकर जौन कमवा रहत है, वो कमवा करत है, केहू केहू से मतलब नाहीं रखता है। यही से जीजी कहियो हमरे नैहरवा में केहू से झगड़वा होइबे नाहीं करता है। तू सब जाए दे छोटकी, हमहू भगवान से इहे प्रार्थना करब कि हे भगवान, आगे चल के हमरो घर में कहियो लड़ाई झगड़ा ना होए। काहे झगड़वा होई जीजी? देवरानी जेठानी आपस में मिल बांट के बराबर बराबर कमवा किहा करिहे त काहे के झगड़वा होई? अच्छा, उ कुल बतिया छोड़, पहिले ते घरा चल, नाही गौवा कौनो मेहररुए देख लेइहे त इहे कहिहे, "देखो बहिनी, अबहिन चारो छह महीना आए ना भय, आ देखो छोटकी दुल्हनिया के लुपुर लुपुर बहरे भीतर करे लग।" जानत है छोटकी, हमरे बियाहवा के 5 साल होइ गए, तब तक हम बहरे ना निकरे है। जब हमरे दुइ ठो लड़के होइ गए, दुइ लड़का के माई होइ गए, तब बहरे निकरे लागे है। और उहो जब सास कहिन बहरे निकरे के, तब निकरे लागे है, अपने मर्जी से ना निकरे लागे। उ कुल जमाना गए जीजी, अब पतोह लोग बहरे ना निकरिहे तो उनके काम धाम के करी? घर के भीतर करिया के रखे से काम चली? अरे अपने कामे धंधा के मारे त बहरे निकरत हईन, कौन कहीं केहू के लगे उड़र छिनर जात हईन। अच्छा जीजी, एक काम करो, बतकहिया ना कह के कंडिया लेके घरा चलो। एक बार कंडिया तू लेके आओ, एक बार हम लेके आवत है, हिसाब बराबर रही। हाँ? देखियो बहिनी, हमरे देवरनिया के कैसन मीठ मीठ बोल के कुल कमवा करवावे जानत है।